ससुरारी में आवा ये जीजा गर्दा होई, ससुरारी में आवा ये जीजा गर्दा होई। राम जाने भगवान जाने भैया बाबू बहिन लोग, यकीन नाहीं करबो, गऊ जाने कहत हई, अपना जीजा के सथवा राम जाने कहत हई, एतना होली खेले रहन, राम जाने कहत हई, भगवान जाने एतना होली खेले रहन कि का बताई। तब किया, राम जाने अबकी तो हमार जीजा यहाँ हइये नाहीं हन, विदेश गया हन, कहत रहन कि अबकी होली के नाहीं आ पाइब, नाहीं तो राम जाने उन्हें कन्हैया लथेरे होतिन, हाँ। लेकिन एक बात बाटे, अपने जीजा साथ होली खेले में और मजा है, हाँ, बहुत मजा आवत है होली खेले में, हाँ। हाँ भैया बाबू बहिनी लोग, एक बात और बताए के रहा। उ का है ना भैया बाबू बहिनी लोग, अच्छा से बुकवा जाए पिसवाए के, हाँ, बुकवा राम जाने इतना अच्छा होता कि का बताई, सरसों के, हाँ, सरसों पिसवाए के, मस्त का लगवाए के, मैल वैल छुड़वाए ले एकदम अच्छा से, हाँ, सुंदर मुन्नर होइ जाए के चाहिए, हाँ। फिर ओकरा बाद, हाँ, होलिका दहन में बुकवा दे जराए, हाँ, जौन रोग पाप रहा तो पूरा दूर मिट जात है, हाँ। ये ललकी, बुकवा पिसवान रे। अय्या, हमार बड़की जीजी, मशीन नाई होई जाब, ठीक बाटे? वैसे भी सिलबट्टवा तहार बड़ा चोख बाटे ना, जौन बुकवा जल्दी जल्दी पीस लिया बा। तो का कर रहा था रे, हाँ? का कर रहा था? का तो ना कि नाई पीस पे है बड़की जीजी, का हो, जैसे हम तोका मशीन बनाई देत ही का रे, हाँ? बनाए तो दिए हो बड़की जीजी मशीन, कठिन का कमो हम्मे कई दियो और सरल का कमो तारे लोग कई लियो, हाँ, नहीं का? वैसे भी जानती हो हमार पीठ कितना दर्द होता है, तब हमें सिलबट्टा वाला काम दिए हैं पीसे का, हाँ। वो देखा ही ना तेने ने सरल का कमा दी ना, बजाती बाहर वा घसिया घुसवा काटा, हाँ? भैंसी गोरू खटाउतू, पानी वानी पिलाउतू, गोबर वोबर पट्टू बताओ, और छोटकी तो खाना बनावती आटा, तू बनाई खाना, इना तो बुकवा तुम्हें दई दिन पीसा का। हाँ, हाँ, चला अच्छा, जा, तार लोग बैठा, हम पीस के लाई था, फिर लगाई था सबका, हाँ। भैया बाबू बहिनी लोग, होशियारी मारे रहे ना पहले कि बुकवा चलो हमें ई पीस दिया बे, अब बड़की जीजी जी बाहर वा कमवा घर कमवा निपटा लिया, कम से कम धीरे धीरे पीसत है, काम वाम नाई करे पड़ी हम ना, ई नाते बहुत जल्दी पहले आइडिया लगाई लिए रहे ना, हाँ, एक दरी बैठक रही पीस धारा पूरा, लेकिन राम जाने कहा थे, हम ही अपने पैर को कुल्हाड़ी ना मार ली दादा, इनके लोग बतिया बोल बोल के, सर चुप्पे चापे सरल काम मिला बाटे, चुपचाप पीस ली, तेरा झगड़ा लड़ाई कई लिए बड़की जीजी दखना हमसे। का सोचे लागे रे ललकी बहिनी, हाँ? दखनैया खाना बनाई लियत होतिया, हम तो छुट्टिया होई के बाटे, ई बाहर में बैठी है ना, बूढ़ा उड़ा बुकवा लगाए दियो जाए तीनों मिला मिल के, ठीक है? आओ। हाँ, हाँ, बड़की जीजी जाती हूँ, अब हम लेके आई, ठीक है? जब पीसू अब पूरा। अच्छा ठीक बाटे बहिनी, जब पीसू तो लेके चली आओ, ठीक है? जाते ही हम। ई कै दिन भइल जीव के बवाल हो, नजर लागी कमर में। ई कै दिन जीव के बवाल हो, नजर लागी कमर में, नजर लागी कमर में हो, नजर लागी कमर में। उठल बैठल भइल दुश्वार हो, नजर लागी कमर में। ई कै दिन जीव के बवाल हो, नजर लागी कमर में। चलो दादा, पीस तो बहन बुकवा जाए, बड़की जीजी उजी के लगाए दी मल मल के एकदम, हाँ, अच्छा से, बूढ़ा उड़ा के। ये बड़की जीजी, बड़की जीजी कहाँ है वो? हेलो, लई आइन बुकवा, आओ लगावा बूढ़ा का, आओ तोहरो लगाए दी, दखना हो बुलाए लू, आ तेलवा लई आओ बड़की जीजी। ये जीजी लगावे जाते हो बुकवा बूढ़ा का? ये जीजी, ललका जीजी बूढ़ा का लगाए दे, और लाओ हम तोहरे लगाए दी जीजी, हो जल्दी हो जाई, हाँ। हाँ रे दखनैया, लगाए दे रे ललकी ते बुढ़िया के लगाए दे, और दखनैया हमरे लगाए दी, हाँ। फिर अब हम तो दोनों मिला के लगाए दी अब। आओ बड़की जीजी बैठा आवा। लाओ ये बूढ़ा, दूसर का हथवा दियो। अब भगतो बूढ़ा, हाई कुल निकाल नहीं दिया तू। अरे नाई दुल्हनिया, यहाँ तो एकदम थोड़ा थोड़ा लगाए दे, हो यहाँ नहीं का। अरे काहे बूढ़ा लगवा नाई लिया तू, आखिर एक्के मौका तो रहा था, जब कब मालिश होई जात है, एक्का दिन करा कराई के एकदम, हाँ? अरे जा मोटका दुल्हन, तुहू भला भा नाई के हऊ। अरे एक दिन होत बाटे तो का भा, हाँ? का एकर मतलब पूरा मुँह हम कुल जगहिया लगाई ली दादा? और कम नाई मने का बूढ़ा लगाई लिया और कुल जगहिया लगाई लिया। हम तो एकदम अच्छा तरीका से लगवाई बा, गोड़ो वोड़ो हथो हथो दुद्दू बार लगवाई बा। हाँ, हाँ, दखनैया लगवाई लिया, वैसे बुकौआ पीसे है, हाँ, 1 घंटा एक हाथ में लागी, हाँ। आ या बड़की जीजी भला बा नाई का, का गठाउतू नाई जीजी एक आध गाना, हाँ, नहीं का तुहू जसस के हऊ। आ सोचा जीजी गठाउतू नाई, अच्छा नाई लागत ऐसा सुनसान बुकौआ लगावे में। हाँ, हमारे बड़की जीजी गठाउतू नाई एक आध गाना। अरे हाँ मोटकी दुल्हनिया, जब तक ते नाई गौते तब तक नीक नाई लागत। गौतू दुल्हनिया। अच्छा ठीक है बाबा, ठीक है, हमें पता बा तना लोग कह दिन तो हमें गाही तो गाही का है, हाँ? हाँ तो गाई था, सुना तारे लोग। हाँ तो जीजी जाने ले तो काहे ना गावे ले जीजी, गौतू। देखा अब की होली में आवे के पड़ी, हमरे साथ होली खेले के पड़ी। राजा हो। आ देखो अब की होली में आवे के परी, हमरे साथ होली तो खेले परी राजा हो। ए हो, सुना ना। आ देखो अब की होली में आवे के पड़ी, हमरे साथे होली तो खेले पड़ी राजा हो। ओ हो हो, बड़की जिज्जी, तो ई बात है बड़की जिज्जी, अब की लागत है बनवारी भैया के बुलाए के रहबू। अब बुलइहैं कैसा नाही? अरे हाँ, देखनहिया, अरे बुलइहैं कैसा नाही? अरे केकरे बुलइहैं नाही तो केकरे साथ होलिया खेलिहैं बड़की जिज्जी हमार? राम जाने गऊ जाने तबे, हाँ, तबे कौनो गनवा नाही गवतिन, तोरहन का सुनावतिन, हाँ, अब नाही गाइब हम, हाँ। अय्या हमार बड़की जिज्जी, हमरे लोग तो मजाक करत रहन जिज्जी। नाही, तोरे आजकल बहुत ज्यादा मजाक करे लाग है, हाँ? हमें नाही सुनाए बाटा तोरहन के गाना गोनैया, जो ही तोरहन गो और सुना अपने आप का, हाँ। ये दीदी, गुस्सा में इतना तो नीक लागेलू, तो राम जाने कहते जो खुश हो तो कितना नीक लागत हो दीदी। ये दीदी, बुरा ना मानो जीजी, बुरा ना मानो, होली है जीजी, जनबे करत होली में बुरा ना मान जात है। हाँ, तो चाहे गटइया काट दे तो वो बुरा ना मानी है। ये दीदी, तार गटइया काट दीन हमरे लोग दादा, जन कहत है ये। ये लड़की देखनहिया, तोहन बहुत ज्यादा मजाक उड़ाए लागे हमरे मोटकी पतोहिया का, हाँ? हमार मोटकी पतोहिया मजाक ना उड़ाओ दोनों जने, कहत है पहले, हाँ। ओ देखा दादा, बूढ़ो बोले लागे बड़की जिज्जी कोर से। अरे बोले ना कैसे, इनका मनपसंद पतोह हो तो बनिहैं नहीं बूढ़ा।